आज रहिया में रोकल सोनार बलमा, काहे लेके अइल कंगना उधार बलमा, काहे लेके अइल कंगना उधार बलमा, हो उधार बलमा, हो उधार बलमा, काहे लेके अइल, काहे लेके अइल कंगना उधार बलमा, काहे लेके अइल कंगना उधार बलमा। पगला आज मार खाएगा भाई, आज मार खाएगा। तै कब आ रे? बहुत गाना गा रहा है। जब पगलात रहे तब आए नहीं। अरे, तो का एकदम चुपके से आवत है, बोल ना सकत है? पागल हो गया। सुनबा तबे तो बोलबा। हेला पानी पिए चोकर भाव तो। जब पगला रहा है तबे आए भाई, भाई का। अरे, बर्फी, कहाँ रहा? बहुत दिन कहाँ रहा? का भैया रे, नेउता लेके आना रहे न। भाई, नेवते में। नेवता? हाँ। शादी पड़ी भाई। केकर नेवता? केकर नेवता तू ना जानता है? नहीं। हमरे बहन के बियाह परा है। हाँ। तोरे बहनी के? हाँ। कहिया हौ रे? आज आठ है। आज जाके पड़ी। आज है? हाँ, तू का ना याद है का? अरे बप्पा, बप्पा। करे? आजे जाके पड़ी भाई, नेवते नहीं जाए। अरे बप्पा रे बप्पा। तब हम लियाई जौन उहे बर्फी खियावत हौ। हाँ, तो खाए ला पी ला, चला तैयार होके चला। हाँ भाई। कहाँ चली? चलबा ना का? नेवते ना जाए भाई। ससुरारी? हाँ। हम ना जाए पाए। हमरे पास पैसे वैसे नाहीं बा, जा अपन नेवता हकारी में कही आवा। जा भाई। जब रोज जौन हउआ 6 महीना में चार ठे लगनइ परा रहे, जब ओतना ज्यादा लड़किया पैदा कइ दिहे हन, कतहूँ जौन हउ 2-2 महीना बियाह निपटावत हन, 10 ठे सढ़ुआइन हइन हमार बतावा, तीन ठे लड़किया पैदा करे, 13 लड़किया पैदा करे हन जौन हउ बुढ़ऊ हमार। अब रोज हम लगनइ चली जौन हउ नेवता ही करी। 13 ठे भाई पैदा करे। जा आवा वहीं तू, हम ना जाब। ना जाबे तू? ना। ना जाबे? आज मार हो जाई भाई, ना जाई। हम ना जाब। बर्फी धरा। दे भाई। अरे? जा। ये गलत करते, मुँहे लाय लगा के फिर छोड़वा लेत है। का गलत करते? जब जाबे ना तो का करे बर्फी खाता है? ना खाओ भाई बर्फी। ना चलब। जा। हंस ले, हंस ले। हंस ले भाई, हंस ले। अब का हंस ले? शांति से तैयार हो, चला। जवन गुलाबी मुस्की मारत तू ना, खियाई पियाई के जवन हो बस में करे हो, अब चूतिया बनावत हो हमें तू। अब बर्फी खा ले, अब चला तैयार होके। बर्फी खा ले भाई, चला भाई, नेवते चला। जवन बर्फी खियाए रहे, कोनो ओझा वैद्य से कुछ करवात ना रहे रे? हाँ भाई, हाँ। नहीं। हाँ? क्या हो सकता है? भगवान कसम खो। भगवान कसम, तोहार कसम। तोरे माई माच। तोहार कसम खा दी तो। हमार कसम का खात हऊ? हाँ? सोचा तू मौका मिले जलन जौन तुरंत चली जौन दूसरे भतारे के। हाँ। हमार कसम आज के बाद खाओ जिन। सही। खाए खो दाल चाउर खा। अच्छा तैयार हो, चिल्ला ना, चलो तैयार होके। जा भाई ससुरारी जा। एक बात बा, चलब एक शर्त पे। का? शादी बियाह मान ला परा हो भाई, आपन सब आपन आपन देखी, हमार अलगे एक रूम अपन जौन हो बिछवाए दो। सही बात है भाई। और हम तो अपन वहीं अपन आराम करब, यार बियाह शादी होत। अरे मुँह जिन बाबा, कुछ करे के ना कहत ही, माने आराम करब, खाली हाथ पैर दबाओ। मतलब तू वहाँ आराम करे जाबा, शादी बियाह में आराम करे जात है? बड़ा नीक तहार नैहरवा है, जब जाए के होए तब चला जौन हुए पैदल ही नदी किनारे, हाँ। ओकरे बाद वहाँ से नदी किनारे जौन हो नाव उतरा, नदी पार करा, ओकरे बाद पैदल जा, कौनो साधन जात है? चलत चलत तो गोड़ जौन हुए भारी हो जाए। हाँ, तो मेहरारू होइन गा, तार गोड़ भारी होता है। अरे बहुआ, जिन बोला हो लक्ष्मी ना, देखा कायदे से रहा। देखा तू कायदे से रहा, तैयार हो, चला बहन, प्रेम से कहत है ना, तू हमका जनबे करत है। नहीं मारे लगी भाई। तैयार हो जाओ। हाँ, हम तैयार है। कौनो दिक्कत है? कौन दिक्कत है? भाई, नहीं। है, ई का करे, ई का करे, कैसन कैंचिया लेके काट दे? काटे ना, वो डिजाइन आटे। हाँ? डिजाइन। हाँ, हाँ। तब तो तोहार लंदन में जाए के चाहत एक आध बार। या लंदन, जापान, रूस। हे, जौनपुर लेके चला जाए, वो बहुत बड़ी बात है तोरे खातिर, लंदन और हुआ करता। जा भाई, जा, जौनपुर। नाचे नहीं आवा, अंगनवा टेढ़, बाटू देहात मेहरारू, फैशन देखात है, फैशन है, इतना दूर चाम करिया हो, ई फैशन है रे? हैं? बतावा, इतना इतना कपड़ा या जौन हउए दर्जी काट के आपन आपन झोला बनाए लेथन, बैग बनाए लेथन, लड़कियन के जौन हउए ड्रेस बनाए लेथन, इतना इतना कपड़ा खाली काट के। अब एमा उनकर से एक नुकसान ना हो, उन्हें बेचारन दोष ना हो, खाली तोहार से एक दोष बा। हाँ, चिल्लाना तैयार होबे कि ना तू? कब से प्यार से कहती, सुनात ना है ना? ब्लाउज बनवही मंगवही 2.5 मीटर, अब 1 मीटर में ब्लाउज बनवाए, पिछवाड़ा खोलवाए देहे पूरा, यह डिजाइन कटवाए देहे। का करे कपड़वा उतना मंगवावा तू भाई? उ पैसवा कुल अगर बचत, एक एक रुपया बचत, त आज मने जौन हो, कहाँ से कहाँ रहत ना। सही बात है भाई। देखे कहाँ से कहाँ। तू तैयार होबा कि नाहीं, बताओ? अरे हम गाँव देहात का आदमी है, हम ऐसे चल चलब, हमें बहुत फैशन हुआँ ना लगा। हाँ भाई। ऐसे चलबा? हाँ, हम ऐसे चल चलब। चला, हाँ, कुल तैयार करा। वहाँ शादी सब तैयार है, तैयार ना करे का है। का तैयार है? कुछ ले चलबू का? अरे का ले चलब का, जौन सीधा पिसान दौरी ओरी जात उ सब तो जावे करे। हाँ, सही है भाई। सीधा पिसान? ले भाई। वहाँ का बट्टी चोखा लगावे जात है, का सीधा पिसान ले चलबू? ढेर के अपन छोट भाई के दिमाग ना लगाओ, ठीक है? कायदे जा कपड़ा पहने, तैयार हो, चला। ऐसन जोकर बन के चलिए गाँव, हम अपने सखी सहेली से का बताई, हीरो पाए ही। हीरो। और जा इनका लेके बानर के कूदे वहीं। का कह रहे? का कहन, जौन सुना उहे कहें। हम बानर दिखात है? हइये आ, का कहे का है? ए, कत कत की, पहले पे, ए, ए। अरे जौन पड़ाका वहाँ साफ है जाऊ। बानर दिखात हैं। हमरे साथे आइन, बियाह के आइन, सुतिन बैठिन, चार पाँच लड़कियाँ होइन, तब ना आज हम जोकर दिखात है। हाँ, जोकर। हम जोकर दिखात है क्या? हाँ, तो कायदे से कपड़ा पहना चला। अरे मानत है हमार नान नान हाथ गोड़ बा, छोटवार बा, छोट छोट मुँह बा, छोटवार हम ही है, ते काहे हम जोकर बनात है? जोकर बन गया। हम ना बनाए, लेके जा तो हुआँ सब बनाए देंगे, ई कहत है हम। अरे जब बियाह के रहे तो ना देख रहन गहुआ वाले, उन्ने का चली गए रहन जानो रेता दौड़ाई। अरे तुम दौड़े चले गए। योगा करे चली गए रही। तू शांति से तैयार हो चलबा कि ना? 50 बार कह चुकी है, फिर से लास्ट बार कहत ही। लास्ट बार कहत ही भाई, फूक दे भाई, परेशान। अब हमें पहले 10 मिनट सोचे के मौका दे। आए का बहुत बड़ा फैसला ले जाता है का, तुका सोचे के मौका दी? अच्छा। चले के बा, ऐसो चले के बा, ऐसो चले के बा, तैयार हो। अच्छा, चला। सुन, सुन। का सुनी? जौन संजीत साढ़ू भाई हमरे हैं, हाँ। शिमला के जैसे सदिया भा, हाँ। शिमला ही कि नहीं? माने सदिया में सब जुटी ही कि नहीं? हाँ, जुटी सब आई हाँ हैं। भाई, तो सब आई हैं? नहीं तो हाँ। जाई ना। अच्छा, चला। चला भाई। चला, सर सामान भरा। कैसन मतलब, वो यहीं तबे तू जाबे? हाँ। अरे माने पूछा दई पागल सढ़ुआइन हइन, तनके हाल चाल लेब और का। और कौन सढ़ुआइन है ना? उनके हाँ? अब की बियाह भा तो उन्हीं मतलब खाली उन्हीं है। का कहत है? का कहत, जौन सुनत है उहे कहत है। अरे नया नया शादी बियाह भा, थोड़ा सुने रास्ता बताई, कौने रास्ते पे कैसे चलाई खे। पहले तू चल लेता बैल बुद्धि, तू से हमारे बियाह हो करम फूट गया है, का करी अब कुछ। वो हरिया का छतन ताकत, अवन लिखा है कुछ का? पढ़ के बताओ बहन हमका। देखा था छता कायदे से फिनिशिंग ना उतरा। भाई, तो अच्छा। पगलाए गा का तू एकदम से? हमारी ओरिया देखा। तोहरी ओरिया देखत देखत उबिया गए, दिन और रात देखत है, का ना देखे? कौन चीज नया देखेबू? उबिया गा? दूसर चीज। का हउ काम बोला भाई, काम को बात करा। हमार दिमाग एकदम से सटकाया ना, बता देता ही। का दिमाग सटकाता? तैयार हो शांति से। अरे तैयार है, यही चल, अच्छा चल, हम आवत है, चल। कपड़ा पहना दूसरा रे, कपड़ा ना चले हमरे घरे। हाँ चल, आवत ही भाई, 5 मिनट अब तै नीचे ऊपर लगइबे ना। हम तैयार है पूरा, ठीक है? जबान से हमारे तो बहुत ज्यादा रंगना उंगना लगइबू कि नाहीं? हम रंगना उंगना सब लगाए ले। हाँ चला, चला आवत है, ताजमहल वाला झुमका पहने ना लटकाए हो, चला आवत है। हाँ जा भाई, चला। ताजमहल। जात है, हरदम देख के छाती फाटत रहत है। तै गाले पे अपने पालिश वालिश बकायदे मार दू, हला अपन हउ दिया। खाई ले, अब काम नहीं करेगा, चाट लाइयो। दे दे, देखी, देखी। थोड़ा नमक ज्यादा रहा बर्फिया में, ले उधर। जा भाई, सही में हमारे नसीब में पगले लिखा रहा काम। जा, ई पगलेटवे के वजह से तू खुश बाटू, बतियात हऊ बात। 13-14 लड़कियां पैदा करबे, अबे का तू पगलेट मिला रहा। भैया ससुरारी जा रहे हैं न्योता करने के लिए, सढ़ुआइन के चक्कर में जा रहा है, आपको कुल दी गई है। चली भाई, ससुरारी का आनंद ले। अब न्योता त करही परे, सढ़ुआइन की शादी होके। जा रहा भाई, कॉमेडी वीडियो भाई, फुल वीडियो है। अरे न, अरे, ओहो, माने एक टांग फैलाए कि सोई रही, तो गई नंबर लगे ऑर्डर दे। फिर आ गया भाई लेट। अरे भइली हम दीवाना तोरे प्यार में, आवे लागल नाम रंगदार में। ला रे, ला रे, ला रे, ला रे, ला रे, ला। अरे। ले भाई, पूरा राशन पानी जा रहा है टंकी। अरे मोरी बप्पा, ये कुल कहाँ जात बा? हे, अब और कुछ रह गया? भाई, पूरा घर लेके गए। अरे बप्पा, बप्पा, का के ढाला करे के परे का ये भाई? अरे बपई, बपई, ये हिसाब के नेवता होए तब तो हमार भट्ठा ही बैठ जाए हो। अरे, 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 खोला ना। तनिका रुकी रहा, तोहार नेवता हम कुल भी, ओहो, ब्लू कलर। ब्लू कलर भाई लेके आए हैं। माने? माने सब पैक करा, ठीक है? एक ही और ए, ए, नहीं, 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 एका ना खोले, एका ना खोले। काहे के? ये अपने माई खातिर साड़ी ले आई। अपने माई भी ना? माई खातिर साड़ी लेके आए। अरे, तू तो हमें बर्बाद कर देबू। काव, काव, कुल दुनिया भरे सब। एमा का रे? वो दाल या उड़द के हैं। अरे, हमरी बपई हो पाई। और ई का है? वो चाउर है। हैं? कुल कैसे जाए? तब तो ढाला करे के पड़े। ढाला करे के पड़े भाई। चला जाए सब, वो खेतवा हो जाए। वाह, उठावा, फुटबॉल, फुटबॉल का करबू? बताओ तो। वहाँ फुटबॉल खेलेगी। अरे, हमरी बप्पा, बाहर नेता, बाहर हकारी, बाहर आदमी के जीवन। जब ले जीवन मिलत है, कुछ समय तो जौन है पढ़ाई लिखाई में व्यतीत होइ जात है। हाँ भाई, सही। एकरे बाद में जहाँ मांगे में सिंदूर डालत, इनकर से एक जब आवागमन होइ जात है, तब माई बाप तीत होइ जात हैं। अब बतावा, हमरे महतारी के ना खियाल बा, अपने माई बिना लइ जात हैं, जौन हो डब्बहिया साड़ी, अब बुढ़ाई में इनकर माई डब्बहिया साड़ी पहिरी। कौनो भतारी देखही का रे? बहुत ज्यादा बोले ना, ठीक है? तू बहुत ज्यादा बोले लागा है। अच्छा, कलरवा देख ले, कवन ना, बा? ई देखेंगे ना, ना, धरा तू। भाई, देखा, बिल्कुल मत देखा। पप्पा, भतारे कमाई, भतारे जौन है, इतना ऊ बा। घबरा चला, रे। उठा। एक चौरा के थम न ले चलत हो। भाई। चौरा अब का वैसे जाबा, इतना दिन खाबा? भैया, चौरा रख अरे, दे। तब का करे नेवता देहन, जब दू चार दिना खियाए न पही, केतना बिना नेवता देहन? सही बात है बहिनी भाई। ससुरारी जाए, चला उठा। बहिनी के ससुरारी जाए, अरे, तोहरे बहिनी और सब तोहरे बहनोई के हम ठीका ले है ससुर कह के? आय? हे लखा, ढेर ना बोला, ठीक है? जेका हरदम देता ओका ना देका, जेके बिया परा ओका देका। हाँ, सही बात बा। माने काली बात से एके जिम्मेदारी अवल लदिया है, एके साढ़ू और सढ़ुआइन फिर गले पड़ गए हैं, आय? हाँ। तू का कौन जिम्मेदारी पड़ जाए? अरे, काहे के ना जिम्मेदारी पड़ जाए? जब देखा तब यही जौन भैया कतौ प्याज घटाब, कतौ लहसुन घटाब, कतौ जौन मसाला घटाब, दाल घटाब, साड़ी घटाब, देत देत हम सरवा जौन पागल हो जाए। चुंगुर गए एकदम। हाँ, तो ओकर बियाह दूर होता है, हुआं हियां मांगे ना आए वो। सही बात है भाई। अरे, कितना दूर हो, लंदन थोड़ा होत बा, होत दिहतवा में बना। अच्छा, तू यहाँ ढेर के पंचायत न करा, ठीक है, उठाओ सामान, चला। और ई टंकिया के तभी ना बाहर धरे है? आय के थभी ना का, इहो जाए। इहो जाए इहो भाई। जाए? और का? सब जाए, हम परेशान हो गए, बाप रे बाप। इतनी बड़ी टंकी, एके यही टंकी रही, रचका अलगे भलगे भए के बाद ही आटा पिसान धरा दिया, उठाए के दे दिया था बहिनी के, बहिनी बहनोई तोहे का देइहैं? अब शादी बियाह पर आ, जब कमावे धमावे न त कहाँ से दी? हाँ, जिंदगी भर वही नैहरे खाली जौन हो लस्तगा लगाए रहा, यहाँ घर जिन सम्हारा। घर जिन सम्हारे के नाम ले। के घर सम्हारे, सब अपन नैहर सम्हारत हैं। सम्हारा नैहर जितना जिन जौनो काम देख, तवा ले, डबल डबल साड़ी, राम के मन जौन हौ, तसला, बड़का चौरा ले चलते का? लिया रे नात रिश्तेदार बिना बना बिना ना। हाँ, ले चला हुआ। कहाँ से आए तोहार माई मंगाई ही? तू बार बार हमारे माई के ऊपर ना चढ़ा करा, ठीक है? भाई, महंगा वाला ले जा रहा है, महंगा। जब देखा तब ना बोलते थे कि मतलब हम बोले ही ना जाने तो। बतावा ले, ले आ रे। अरे बप्पा, बप्पा, कहाँ, कहाँ कुलाटे दे हम्मे। दे ना। फुटबॉल ले चलत हऊ वहाँ जौन हो। मुँह देखाई देबे, ठीक है? हाँ, मुँह देखाए बाटू। ए किताब में ले चलते, वहाँ का गदेला पैदा हो, का बियाह हो पहले? ना, ये मुँह देखाई देबे, कै मन धई दे। नहीं दे, रख देते ने। मुँह देखाए भाई, पहले। गिराया ना। ना गिरे, चला। हला। उठा। मुड़ी इधर करा। लादा भाई। पकड़ा। सर पे। पकड़ा बुआ। धरा। का भा? हम मुड़ उधर करे, हमार तबीयत खराब है, हम लेके चली जाबा इतना वजन। जा भाई फिर। माने हम ढोई? हाँ, तो अब भतार बना तो ओके फर्ज तो निभावे के पड़े ना। सही बात है। भतार एके कौन कहा, कौन लिस्ट में नाम डाले बा कि भतार है? भतार है कि हम कूली बनिए है? आय? या? हाँ तो ओमन पकड़ लो। बाप रे बाप। दा तोहरी ना हमार करिहइयो तो ना बड़वार बनाई, तू ही लाद लेत। एक काम कर। हाँ। पकड़, हे के बतावत ही। के का? हे पकड़, हे पकड़। चाउर दाल ही लाद ले हो। अरे बाप रे बाप। अभी? ओके, के ले चल तू ना। हम ना, हमार तबीयत खराब बा, हम ले जाना। धरा, अच्छा, धरा, ही लादा भाई, अब तो बरधा बनाई है। पकड़ावा। ससुरारी जा। चला। 1 मिनट, वो अपन मेकअप के बैग वाले आए, 1 मिनट रुका रहा। अब भाई, अरे बप्पा, अरे बप्पा, भाई, तोहार मेकअप सामान घट गया है भाई। अरे, से हम पगला यही वहाँ जाई जौन हो। ले। एक काम कर, ही तसला पकड़, पकड़। बप्पा रे बप्पा। रुक जा, छोड़ा ना। जल्दी कर। करे, ई बताओ। हाँ। ढाला बोलाई का केहू के? तू ले चल लेबा, इतना थोर के सामान हमार। हाँ, पेट झरे लागी, इतना जौन हिसाब ते खटाई देते हैं ना। अरे बस के ना बा, हम नेवता कई पाएब राम। ए, बताई ना। हाँ, का बताइबू? ई बैगवा ही टंकी में डाल दे। डाल भाई, बप्पा, बैगवा। फुटबो ना करे एको सामान वामान कुछ। बाहर नेवता। अगले साल अब जौन हुए मार्च वाइज घर छोड़ देब। कहाँ जाबा? अरे चला बम्बई, कतहूँ आपन मजा पानी लेब, का करब? आइब सीधा हुआ जुलाई में, अभी लगन में हम अब घरे न रह पाइब भाई, हमरे बस के ना बाटे। सही बात है भाई। और का रह गया? अभी। दा। तो हम यही आपन जौन है, करिहइये पटक ले हमरे पखुरो, तो हम बैठ ले चढ़ के। ना, हम पैदल चल ले। चल लेबू, पाँव भारी ना हो जाए। आवा, जा, अब अगले जन्म जिन मिली, वही जन्म मिली होते। जा भाई, साथ में। आवा। और एक बात का ध्यान रखे। ए रे बप्पा रे, एक काम कर, ए झोलवा, ए मन पकड़, पकड़, पकड़। कार सेटे ना होत है। अरे, ये बरधक ने ला दे, हऊ कहाँ था, सेटे ना होत बाटे। दे, ढक्कनवा कम से कम लेहे चल तूने। हमार हिम्मत ना है ना। दे, हमें तोहार हिम्मत ना परत। और ना कहत है ना। हाँ। एकदम समझ ला, कौनो शिकायत आवे के ना चाहिए। हमार सब सहेलियाँ हैं, सड़ुआइन ओढ़वाइन देख के ज्यादा फिसले ना। पहले पहुँचत है। अच्छा, चलो। आवा। कपड़ा लत्ता पहिन ना पउबे, ऐसे बन के चलबे रक्षाबंधन खान। राछा दिखाते तै कि हमरे? आय? अरे, तो इतना बार कान कपड़ा बदल ला ना। नहीं, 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 हम राछा दिखात है। अच्छा, चला, गुस्सा ना। अब भाई बनाए दे, आउ कूली बतावत है, हम राछा दिखात है। तुम्हार चला, अपना येरे चलत होते। तुम बरत रहो। अरे माई री। चल के हुआं बताए ना कि हम सामान ढोआएन हैं। अरे सामान ना, तनके ही पकड़, पिरात बाटे। का पिरात है? अरे पकड़, पकड़ रे। का पकड़े? अरे भाई, अरे भाई रे। का भा? दब गया, और का हो गया? ए, लगा तो ना, नौटंकी ना बता, लेके चला, ठीक है? हम तार ड्रामा जानी थे। पकड़ा है क्या जल्दी? का ड्रामा जाना था रे? नौटंकी करता है रोज चिल्लाए वाला। चला पकड़ा जका, वो जना हमारे सामने ये सब ना चले, और क्यों दिखाया? चला शांति से। ससुरारी जा भाई, ससुरारी जा। रोवा ना, शांत रहा। दिमाग मत खराब करू। चला शांति से तो। रोवा ना, जैसे लागत बा विदाई होती है, लड़की होई गया। अरे। भाई नेवते जा रहा है कि वाह। पंडाल लेके जा रहा है। अरे फुटबॉलवा उड़ के जल्दी जल्दी ले ला। फुटबॉलवा ना ले सकत हऊ। ता सहुरवा वैसे बा उड़ाई देता। एके फुटबॉल ना संभाल पावत है। धर दिन बढ़िया से। चला। ए भगवान, ऐसन मेहरारू ना मिले। हाँ भाई, पहले से आदत बहुत अच्छी है। आवा, एको पकड़ ना सकत है। देखा भाई, ये ससुरारी ले रही है, इतना सामान लेके कौन जाता है भाई? अगर आप लोग वीडियो पसंद आई भाई, बोला ना ढेर, बता देते ही। तो वीडियो को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिए भाई। आवा। जा रहा है ससुरारी। जब से बियाह भा बाटे, तब से जौन हम परेशान ही बाटी। संभाल के कतौ नेवता, कतौ चलत है संभार के। ज्यादा तू हमें बुद्धि जिन बतावा, तू खाली कह दे चला। अरे, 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 पकड़, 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 पकड़। अरे माई रे। अरे बप्पा, ओ बप्पा। अरे बप्पा रे, उठाओ, उठाओ जल्दी। हमार सामान एको ना टूटा। अरे ये बाप रे बाप, यहाँ गिरा है, घाव लग गया, तुम्हार सामान ही पर आओ। जल्दी कर, उठा तो का धसाता। 50 नाईं समझावती, देख के चला, देख के चला, तो सवत भाई हमार आगे देखते ना है रास्ता। अरे बप्पा, बप्पा, आई पकड़। पकड़े, छोड़ा बेगिया, हमार सामान तोड़बे हो बस मुँह बनाई के। अरे तोहरी हरामी की आँख मारे, तो फुटबॉल पकड़ा, तोहर गया फुटबॉल। फुटबॉल पकड़ा भाई। जान ले, छोड़ा बेगिया। अरे बप्पा, एक सामान ना सही से चल सकत हैं। आहा, करिहाएँ में लग चोट रे। भाई ने भले लागे तोरे जाति लागे, कहेन देख के चला, देख के काहे ना चलत रहे हैं? अरे भाई रे, करिहइयाँ चमक का। टूट तो नहीं ना? बोली जिन बोलन मार दे बुआ, फाड़ दे बुआ। हमार सामान छोड़ा, हमार चूड़ी उड़ी भाई, मन टूट ना जाए। अब सामान उमान ले चला, अब हम ना ले चलब। हाँ, देखी कैसे ना ले चलते हैं। तार बहुओ ही है लेके। आज भाई के बाप को ले जाएंगे। का कहे है? का कहे है? चौरा उठावा। ई बप्पा रे बप्पा, धरा ई चौरा फौरा। एक ले आए रे 7 किलो चाउर। कहे एक तन के खा जाए, कुछ मुर्गा मटन बने तो नात रिश्तेदार ही तिया ले। के फोने फोन करत बाटे, जाए दे, उठइबे न करब। देख ला, हमरे घर से आदमी आवत है तो। आवत होए तो आवे दे, कराई दे। ला भाई, जा मैं। टंकी ले। हाँ, तो तुहन का देते का? इनके पकड़े रहो तो बा। चला, बुढ़ाई गा, इनका संभार के ले चला। बुढ़ा ना जाए, तीरे चलता ही कुल करार है, बुढ़ा जाए। अच्छा, चला, चिल्ला ना। मैं नौकरा बनाए ना भाई, कहते हैं चिल्ला जिन। भाई लेके जा रहा ससुराल। बुढ़ान है। क्या बात है। अरे माई रे माई। एक पिठिया में का गड़ गया। गड़ का हो भाई, कौन कौन ऐसे ससुराल जाता है? कौन बेगिया? कमेंट बॉक्स में धरा। बताइए। एक टंकी ना ले सकत है, निका के मेहरारू हन बेचारी, मनइन के ऊपर कौनो दुख तकलीफ आवत है, उन्हन आपन दुख तकलीफ जौन हुए, अपने ऊपर ओझ लेथिन, आदमी के सहारा दे देथिन। सही बात है। सब एके खान ना होई। हाँ, चला, चला, अब कौनो दूसर मेहरारू पटाई। का कुछ कहा का? कुछ ना कहे, आवा। भाई, कौन कौन ऐसे ससुराल बारे गंगा मैया, कम से कम देखानू त कब से परेशान होइए। का परेशान होइए? अब थोड़का दूर ले चलते नहीं टंकिया। हमार चलत चलत करिया पिरा लग। ले भाई, अरे बप्पा, बप्पा, कुल सामान हम ले चलत हई। अब तोहार चलत चलत जौन करिया पिरा लगा। आय? चलत है हम ना। ई ना, कौनो ई ना। उतरा, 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 उतरा। ओ, शादी बियाह में देखबा तो पर तू बैठ गया। हक पाद दिया तुरंत। अरे, शादी बियाह में कहाँ आगे पादे है रे? उल्टा सीधा बोलत है। चला उठावा, ले चला, सुताए लागा हम। अरे बाप रे बाप, कौनो बातो विचार तो ना हुए, कैसे आखिर तू थक गऊ है? कैसे थक गऊ? चला ना, वो सब लखत आई, तोरे बुद्धि ना है ना। कुल लेके हम चलत है, ढोवत है, ढावत है, परेशान बाटी, तब तलक ये जौन कहत है, इतना ये तनिकी दूर ले ना चल सकत हैं, बतियावत हैं बात। जा भाई, पूरी साग खा के खूब मस्त रहे। चला, जवन करतू, बहुत अच्छा करतू। अरे बाप रे बाप, बार नेता हकारी। का भैया? का भैया? आई? आवा। ना, ये बता, आरती उतरी हैं। तोहार बोलब जरूरी है? आय? अरे उनकर सबे के नाव हौ, डोंगी हौ, बिना पूछे चढ़ जाई। उनकर सबके काम आ उतारब। अरे उनकर